का हो लड्डू, मम्मी का करत हऊ? बालू अपन खन भऊ का? हाँ, खन बा है, ये गोड़े के हो। गोड़े खाबे? तब पियजियो अपन लगाए भऊ। वही कियारी बा बाकी है। तो वो खन के लगा दे ना। नहीं, अब सोचत यार थकाई आई है, गेहूँ आलू बहरियाए है, भितराए है, वही थकाई आई है। थकाई आई है? नहीं तो इतने टाइम I के ई का गोभी लेहे हऊ रानी? ई गोभी है? कहाँ परले ना, देखा है, वही बतिया लेते हैं। इनका दिन खाए ले दूसरा केथला एकर सब्जी होई तो हूँ बहिनी। जाए तो थोड़ा ना दे गोभी को। गोभी के सब्जी बनात है, केथला है गोभी ना। चलो गोभी के सब्जी जनाई ना। पियजिया का जनाई? हम आए ना, तोरे में से लहसुन धनिया आने, तोरे धनिया ना है का? नहीं, ये बोए रहे, हरिया जम्बे ना की। ना जामन? तब जा तू घरे। हाँ। जा। जाई तो ऊपर बुका। चला डोडो मम्मी, तब चला। ठीक बा, जाती हो। हाँ, जा। अब ये चली जाएगी ना, तब इनके में से लहसुन चोराई। जा, जा, चली जा, जा। गई? तनी सुन करी उरी के चली गई का लेटुक मम्मी? हमें लगत तो गई। चली इनके में से हाली हाली तनी लहसुना ले ले। धनिया ना बोए हो का? हमें लगा धनिया ना बोए हो। ये ले ले। आए न जाए, नहीं चपे। चली ले भाग चली। ले भाग चली, अब कतौ से देखत होई, अइहीं हमें पकड़ ली। आई रहीन, बैठी रहीन, देखी, हाय, अबहीं तक आई ना, लहसुनवा ना हमार उपारे लागी। का हो, अबहीं तू इही में हऊ? का बहिनी? का करत रहू? कुछ ना करत रहे। अबहीं तक इही हऊ? हम गए घरे धई के चली आए। कुछ ना करत रहे, हम तोरे खेतवा में ऐसे बैठी रहे, तू चली गऊ तो हम खाली बैठी रहे, हम खाली बैठी रहे। तू घरे से आई गऊ का? हाँ, गए धई के आए हम। अरे बहिनी रे, त गइन घरे पहुँची ना, तब से का आई गइन, पता न का करे। अब लेहे है लहसुन, कैसे ले चली? अब तेन ही खड़ी है रास्ता में, पकड़ लेइहीं। तू घरे से? हाँ, अरे अपने बिटियो के बोलावा, हम कहीं अलुआ गोड़त। तो हम वही बैठी रहे, तू चली गऊ, तो हम ही बैठले रहे। तब चला आवा चली, कैसे ले जाई? ये नहीं रास्ता में खड़ी है, यही चोरा जाई का, चोरा जाई, देखत नहीं। चला आवा। इतना मोट मोट लहसुनवा हमार के उपार लेस, तबे तो कहीं हमार लहसुनवा का बिगड़ हो जाए। का रानी, तोहरे मस थोड़ी न उपारे, हम ओआर एस लइकाल रहे। वो हरिया कहाँ तोहर खेत हो? हमार खेत ना, उनके फलाने में से लिया रहे। हाँ, केकरे में से लेहे रहो? अरे लेहे रहे। तो रोज गरियावत हिन, हमार लहसुनवा कनी के उपार देत हो, हमरो बिड़र हो जात। और तहार पता न के उपारला, उन सब उपार के ले जात होई, हम तहार थोड़ी न उपारीला। ई हम थोड़ी न लेहे रहे, हम तहार ना लेहे रहे। चला आवा चली। चलो।